तो दोस्तों, आज मैं अपने प्रिय मित्र से मिलाने जा रहा हूँ, जो हमारे खास हैं। आज पूछने जा रहे हैं हाल चाल क्या है दिलों का। आइए भाई, मिलते हैं। और भैया, का हाल है? भैया, सब बढ़िया है। हाँ। पहले सबसे भैया राम राम, हाथ जोड़ के। और भाई राज भाई, का हाल चाल है, बतावा? सब दशा ई जान ला, जियत ही बस, इहे जान ला बस। का भा, का बात यह है? का भा यार, हर जगह ठोकर खाए के बैठा है, और का चाही? अरे यार, काहे में ठोकर खाई गया? पढ़ाई करत रहेन, ओहू में फेल होइ गए 12वीं में यार। और का बोले, यूट्यूब पे 4 साल वीडियो बनावत ही, वो तो वायरल, एक एक व्यूज जात है, 100 व्यूज, 30 व्यूज। अरे यार, तू 100 व्यूज ओसे हारता, हियाँ सब 11 साल, 10 साल मेहनत कइके तो वायरल होता है। वह देखा, जौन फनबोर वाले बनावत हैं, हम जेके साथे हम बनाए ही, हाँ। वह करीब जौन है कुछ ना 6-7 साल मेहनत करें, पहले शक्तिमान वीडियो और पता ना है का का बनाए। और देखा पीके अवधी, देखा 3 साल जौन है वह मेहनत करें तो चौथे साल सक्सेस भए। अबे हम तो नवा नवा ही यार, अबे लाग रहा आज ना बिहान होबे करे। अब वही नहीं हो सही, लेकिन यार घरा वाले तंग कइ दे हैं, हमारे यहाँ माठा कइ दे हैं कि जा कमा बेटवा, जा कमा, कहाँ बेटवा कमाए, मूड डिस्टर्ब रहा। देखा, देखा, पहले भाई बात सुना। कमास मनई ऐसे करता है, घरे के समस्या जनते है, कहूँ 1 रुपया दिए वाला ना है, ना खर्चा रोज के जौन है सारे का 50 रुपया, 60 रुपया दिन भरे के का घंटा में लाग जाती है, दिन भरे में 400-500 ऐसे चली जाती है। अब तहार रही बात वीडियो न, तो आज ना बिहान सक्सेस होए यार, तू यही लाग हा, तू होए तो होए, कैदा कैसे ना होए, वो चीज होए, पे टाइम द्या, आज ना बिहान तो होबे करे। यार, कै साल तक दे, 4 साल होइगा, 5 साल होए वाला यार, मतलब कि यार थक गई जिंदगी में, जान ला, ये जियत ही जान ला, एक ठी मिशन है जिंदगी में, कुछ करे का है बस, ये और जिए के ना मन कहता है ये जिंदगी। बस, बस कुछ ना है, देखा अब भैया लोगन के सपोर्ट प्यार बना रहे तो बहुत जल्दी जौन है होइ जावा जाए। अब ज्यादा टाइम ना है ना, अब शुरुआत करबे। अब देखा हम जौन है बनवाई थे तहाय जल्दी से जल्दी वायरल करवाई थे। अब 12,000 सब्सक्राइबर तहाय पूरे होइ गए हैं, लगभग 13,000 हुए वाला है, तो बहुत जल्द तहाय चैनल मोनेटाइज होए। सबसे बड़ी ती समस्या है यार भैया, अकेल पड़ गया ही, जे साथे रहा सब परदेस कमाए चले गए और बचेन गाँव में लौंडा हम, और ये दूर के हमरे दूबेपुरवा है, हमसे कम से कम 1 किलो 2 किलोमीटर, इनका आवे में दिक्कत होत है। और हमरे घरे का आरी बगल के हमारे दोस्त लोग सब परदेस चला गए हैं और घरे में हम ताना खात ही, ताना सुनत ही घरे वालन के कि यहीं एक टठिया खाना खाए लइहैं और दिन भर घूमिहैं, वीडियो बनइहैं। बताओ। अरे यार, ई तो सबके घर एक बात या, हियाँ ना करा तो ताना सुने के मिलत है, तो ना करे पे ई हाल यार, ना करे पे का हाल रहे। रही बात हुआ तो कंटेंटवा अच्छा बने तो लोग देखिहैं, और रही बात वीडियो ना, तो वीडियो आज ना तो बिहान चलबे करे। कंटेंट, सही बात है। अगर आपके अंदर कुछ टैलेंट, हुनर है, तभी दुनिया कदर करेगी। इसको जान लो भैया, नहीं तो कोई कदर करने वाला है नहीं दुनिया में। अगर करोगे नहीं तो खाओगे नहीं, करोगे तभी खाने को मिलेगा, नहीं तो ये दुनिया में कोई पूछने वाला नहीं है भैया, काव करता है, काव ना करता है, एका कहूँ पूछे वाला नाहीं ना। अगर तोरे घरे में आज खाना दाल छौके के तेल नाहीं ना, तो रोजी नूने रोटी खाए के पड़े। ई दुनिया, गाँव वाले ई ना देखत हैं, काव करता है, काव खाता है, एका कहूँ ना देखत। देखत लोग कि का आज के जुग में का तोरे साथे होता। अरे, ई तो बात सही नहीं आए, का करबा? अब एक वजह से छोड़ थोड़ देबा। अब दुनिया कुछ भी, अब देखा, पहले बनावा तो पहले मनई बहुत कुछ कहत हैं, उल्टा सीधा बकत हैं, लेकिन जब यूट्यूब पे पैसा जब आवे लागत है, चैनल मोनेटाइज होइ जात है, तो लोगन का लगत ही कि अरे, ई तो काला धन आय, आज ना बिहाने मार खाए जइहैं, दुई नंबर के काम करता है, ई करता है, ऊ करता है। कहू कुछ भी कहे, तुका कहू से मतलब ना, तुका अपने ऊपर, अपने करियर के ऊपर देखे का है, सारे कि हमारे बिजनेस है, एका हम करबे, ई हमारे बिजनेस है, एका करबे। बिजनेस तो मानत ही यार, साला पैसवा त आवे, जैसे मतलब 1000, 2000, 100, 200 आवत रहा तो खर्चा चलत रहा, साला वो भी ना आवत है, 1 रुपया ना आवत है जेब में। सोचा कहाँ से होए, मूड साला तो डिस्टर्ब। कंटेंट अच्छा बनावा तो आए, अउबे करे। अब कंटेंटवा थोड़ा गड़बड़ाई जाता है और वीडियो सही से ना बन पावत है। और ए पे देखा, ई तो गलत है, सपोर्ट करे के चाही सबका, भाई लोगन का। इहो बतिया सही कहा था, जब तक कंटेंट ना अच्छा रहे तब तक कहूँ देखबे ना करे। देखे वाले दुनिया में कहूँ देखे वाला कुछ कहूँ के ना है ना। जब तक भैया कुछ अलग करबा ना, जब तक कहूँ कुछ ना करे वाला ना देखे कि काव खाता है, काव करता है, ये कहूँ ना पूछे वाला है। ये तो बात सही है, काव करबा, धीरे धीरे लाग रहा, आज ना बिहान होबे करे यार। और जल्दी भाई लोगन, हम एक अवधी नाम से कॉमेडी शो करे वाला ही, बहुत जल्दी मनई बटोरत ही, और जितना जल्दी होए पाए उतना जल्दी करत जाई, और ओपे आपन प्यार आशीर्वाद दइहें, और ओका जल्दी से जल्दी मोनेटाइज करवइहें, और इहो करवइहें। ए पे कुछ दिन ना, बस बहुत से जल्दी से जल्दी ए पे अच्छा वीडियो पड़े लागे। और सबसे यही रिक्वेस्ट है हाथ जोड़ के कि जल्दी से जल्दी चैनल मोनेटाइज करवावें। भैया, आप एक दुआ से होए कुछ भाई, काहे से जिंदगी से हर जगह से हर चीज से ठोकर खा चुका है भैया। कतौ न कतौ तो यार भाई यार लगा दे, कम से कम भैया एक लाइक, एक कमेंट और शेयर तो कइ दे भाई। यहाँ कहूँ तो भला होइ जाए एक दूसरे के, जैसे इनके भला होइ जाए, हमरो भला होइ जाए, आपो के भला होइ जाए भैया। जैसे सब वीडियो देखत ऐसे यो देख ला भैया, कम से कम हमरो तो एक वीडियो, एक लाइक मिल जाए, एक शेयर मिल जाए, एक व्यू तो दई के चला जा भैया, प्लीज भैया। का करबा, गरीब ही भैया, धीरे धीरे अमीर होइ जाब। हमहू DSLR camera लइ लेबे, आईफोन ओन लइ लेबे, मनई इकट्ठा कइ लेबे, हमहू अच्छा अच्छा वीडियो बनावे लागब भैया। जब तक अच्छा ना बनावत ही बेकार है सही, कुछ तो देख ला भैया वीडियो में। चला भैया, यही बात पे हम मिलत ही नेक्स्ट वीडियो में। जौन गलती होइ जाए ओका क्षमा कइ दा अपन छोट भाई समझ के। धन्यवाद। धन्यवाद, राम राम भैया। राम राम।